जवन दवाई जवन है खाए गो तोहका आराम ही नाहीं भा। एतना सुंदर गादिला, वही का देखे के ना। कहत रहे, जरा जल्दी जिन बियाह करत रहा, रहा पतोहू बरे। अरे, ऐसे काहे बोलत ह? किस्मत तोहार ना फूटी, हमार फूट गई, जौन तू हमरे करम में लिखा रहा। ज्यादा लंबा दवाई जिन लिखे डॉक्टर, ठीक बा ना हो? अरे अच्छा, फिर आप भी तो हैं डॉक्टर। जी, जी। और करे डिलिया पे जवन भा पारता भई रे ना, ओका साले का मारी के भागहु तू ना। ए, तनी खा दे, जी, जी। भगा दे, भगा, भगा दे, बिरवा, भगा दे। भगा दे। ओ काहे रिसियाई गइलू, एतनी जुनी है रे ना। नहीं, जा नहीं ना। विंध्याचल के पहाड़ी। आवत। अभी ना रोएला पावई लड़िका दूधा भई रे ना। अभी ना मांगेला मिली तोरा भोजना भई रे ना। बोल, जो मांगे थोपरे, मुंह, मुंह, बोल। ओए घोड़ी, शांत रहो। शांत आराम से आओ, आराम से आओ। धीरे धीरे घोड़ी। आराम से आओ। काहे का तू परेशान करत बटू? एकरे डिलिया पे जे केहू बैठल बाटू, अब जुआई ठियोरी के भागिन जा तू अब ही होला, नहीं देबई एका त बेड़ा मारी निन्ना। आ, सर। बताओ, छोड़ भगेल नहीं। हो जाओ। हाँ? हो जाओ। जाने? हाँ। कहाँ से आए आप? हम बहुत दूर से आए, हमें छोड़ दो। पटीदारी का है, गाँव का है, कहाँ का है? अरे बाबा, हमें छोड़ दो। एक बार छोड़ो तो का? अरे बाबा, छोड़ दो। क्या छोड़ो, बताओ। अरे बाबा, छोड़ो। बिना तो का बताए जाए दे। छोड़ दे यार, आइटम मस्ती है। अरे बाबा, छोड़ो। ए, एक बार बना दे तो, दारू बनाओ। दारू? बनाओ। कहा बा छोड़ दे, कहाँ छोड़ दे? अरे बाबा, छोड़ दो, बचाओ। बिना तो का बताया आज जा रही है। अरे बाबा, छोड़ो। क्या कर रहा बे? एतना दिना वैसे तो हूँ करू परेशाना वही रे ना। एतना सुंदर गादिला वही का देखे तो ना। अरे साहब, सुंदर सुंदर लड़कियां देख सारे तू पकड़ा था? नहीं बाबा, न पकड़ा, छोड़ दो। हाँ? छोड़ दो। छोड़ दो, बताओ, हाथ बात। छोड़ो। और दो हाथ मारे नहीं, पीछे। नहीं बाबा, ना, छोड़ दो ना। नहीं। अरे बाबा, छोड़ो। हाथ मिला साले के साथ करा। हाँ, वो तो हाथ मिला साले के साथ करा ना तो। हाँ। आज की बात। हाँ। हाँ? हाँ, ना। ना बे। नहीं। गंगा कसम? गंगा कसम ना बाबा। ना बे। नहीं। अरे हरामखोर। अरे गुरुदेव। काका हो? हाँ। बता का करिए का? अरे कहत बा नहीं आई। कबो नहीं आई साहब आई। चला ठीक है, फिर ना आवे। लेकिन आगे दे भाई। एका दाई जहाँ ध्यान दे, ठीक है? ठीक है, ठीक है। चल साले, जुए बंद कर। हरामखोर साले। हाँ बाबा, जय श्री राम। साले, आज के बाद अगर आया है डील पे, तो कुकरी के मुंह दिया साले। नहीं बाबा, ना यार, छोड़ दो। ना बे, ना। नहीं। पक्का वादा? नहीं, हम तो नहीं ना परेशान करो, छोड़ दो बाबा। जबान कटाई जा, कटाई चाहे साले। नहीं बाबा, ना कटी। ना कटी ना? हाँ बाबा, बहुत तकलीफ होता। हाँ? जय महाकाली, जय महाकाली। 10। बाबू? हाँ, आराम भा? का भा रहन अम्मा? हाँ? का भा रहन है? का भा रहन अम्मा? काका? का अम्मा लिया आई है? देख रहे हैं उनका? ऐसे, ऐसे हो रही समझा हमका। हाँ यार, मुझे बुला दे यार। हाँ यार, देखे, ढेर ऐसे और देखे, लड़के रहे, लड़के हुआ गई थी। सही है। तो का समझा थे? बाबा, तोर लड़कियां हैं? बहुत लड़कियां हैं, तीन चार ठिया हैं। तीन चार ठिया? हाँ, हाँ। अरे राम रे, ऐसे लगता जैसे उनका बहुत मारा था। बहुत खतरनाक आइटम है। अरे ससुर, तोका तो इहे लाग रहा था। बाबू। हाँ। चला घरे, ये का है यहाँ मलिया के? चली? हाँ, चला जल्दी घरे। भैया, दादा, चलिए हम। अरे तो कुछ यार, एमन जबान उबान कटा वो का, इतना दिन हम चराउब खियाउब भुतवा तोरे। चला, अब के आओ तो। एक मुर्गा लेत आया। हाँ, हाँ। एक बोतल दारू। ठीक है। और जबान कटाई 1001 रुपया। चलो ठीक है, लेत आओ। अरे, चौंका जिन तू, तोका का बता तोर ऊपर का रहा है, इतना बवाल रहा है कि हमारे में सही जो ठीक है तोका। ए, झूठ ना बोला, मैं कुछ ना भरम बाबा, समझे? हम देख एकदम ठीक है, एकदम चकाचक है, समझे? अरे भाई, चकाचक हो गया, चकाचक करता हो गया, चकाचक बतावत गया हो गया ही। कही थी फालतू में ओझा वैद के पास जिन लिया होगा, अगर चल, जल्दी चल, उठाइए से। हला लिया। चला। एक खिया दे रहा है, खाई नहीं तो। लावा जा बाबा। वहाँ बाहर कहीं की अच्छी तरह आई गवा। अरे बाबू, बाबू के सामने देखा मुंह हमार खुला। चलो बाबू, चलो जल्दी, चला घरे। ए बस एक एक लवांग रोज दे जाया। चला ठीक है। हई लंगुरो के बैठा बा। अरे हमार चेलवा या। एक मिनट, चेलवा ही। कुकुर चेला? चला, कुकुर चेला का जवाब गुरु है। अब भाई नहीं छे, छे धरा। ज्यादा बोलबू ना तो फिर भाई धर लग एक दाना। ए, होश में बोले बाबा ना, जबान पर खींच ले, बताई देता ही। कैसे रहा? यार। अबे ठीक हो करे। दुल्हन चला। तब ए सीधा बोला था। एक आध दाना रेल दे क्या? हाँ, बैठक। फिर, हाँ, फिर ये आने लगी। हाँ, रेल दे। हाँ? रेल दे। रहा दे, जाए दे, रहा दे, हमरा कही की। ये हवा करा देता यार। अरे ससुर, तोका तो हवा के लाग रहा था। बस करा। ए दुल्हन, दुल्हन, ए दुल्हनिया, लवंगिया उंगिया खाए कि नहीं खाए? का हो बाबू? लवंगिया खाए कि नहीं खाए? हाँ बाबू, लवंगिया खाए, लेकिन आराम ना हो आजकल। नहीं आराम होता है? नहीं बाबू, बहुत ज्यादा दर्द होता है, आराम नहीं है बाबू, कपड़ों बहुत दुखाता। का बताई सारे, कितना लाखों रुपया उड़ाइ दीन, तो अबे आराम ही नहीं बा। और लौंडा सारे पता ही नहीं रहा, ना आदमी कहाँ रहा थी, अब तो बुढ़ाई गाँव कहाँ कहाँ लेके दौड़ी, तो समझे में नहीं आवता है। का बाबू? कैसे? कहाँ कहाँ रहे? खेतवा में तो का रहे? खेतवा में का करत रहे? अरे नहरिया में पानी आए बा, हमें देखे के लगाए बा, अपन नंबर आवे वाला बा। देख, तोरे मेहरारू तू बियाह गए तो तू बियाह करे। का बाबा? फिर ये लाखों रुपया के लगाई का बताई, एका तइको आराम नहीं होता है। कहा तो रहे इतना जल्दी जिन बियाह करत लगा रहे पतोहू बरे। अरे तो का करी, हम तो कहे खियाई रोटी बनाई, कम से कम खाब तो बैठ के बुढ़ाई दा। हाँ, खाता, हाँ, मोटावे बुढ़ाई दा, खा। अब ले आ जा, जा अपन, लेकिन जा, हमरे बस का नहीं बाटे ई। तोरे बस का नहीं बा? नहीं बाटे, जा। हमरे बस के बा ना? जा अपन ले, जा अपन लेके इलाज दवाई करा तू इनका। हमरे बस का नहीं बा, दौड़त दौड़त बुढ़ाई दा, हम मर जात है। जो सोचे रोटी मिली तो हम बंदा आए के मारता होता हो सब जने। अब अपन तू पीछे छोड़ा ले। और तो अब जा तो हम यही है, अपन जा तू यही देखा भाई, हमरे बस का नहीं बा। जा, जा, हमार मेहरारू हम तो देखबे का। हाँ, जा अपन देखा। बैठ रे। का बात हो का? कुछ नहीं, पेट बहुत दर्द होता है, और का बाबा? जब देखा तोहार पेटे दर्द होत है, एको घड़ी घंटा नीमन नहीं रहा तू। जितना तू सब ना हमार इलाज नहीं करो, उतना भी ज्यादा चिल्लाए खाए थे, तो पेट पिरात तबे ना कहते, नहीं तो झूठे थोड़े ना क्यों कहते, जैसे ना। अरे झलमन दवाई जो है खाए गो तो का आराम नहीं भा? ऊपर पड़े जाए तुम्हार दवाई, हमारे को फायदा जब करे तब ना हमको जाना। आ, नहीं रे, जब देखा बहुत दर्द है ना। दर्द होता है। ले चलो, हम दूसरे डॉक्टर के दिखाओ, जो उनको पैसा लेत हो। हाँ, पैसा लेत हो। वही पैसा वही खत्म करे लगी, हाँ। गाँव में है। गाँव में तो ना आराम होता है ना। आराम ना होती है। ले चलो, हमको बड़ा डॉक्टर। हाँ, ये अगर ससा के लिए तू, कहूँ आराम ही ना होत बा। कब सुस्का गया था? एक तो लगता है तूने खाए थी, बस जब मन कहा है, मारे तो हाथ थोड़ा टूट गया है। खाली मारे दिन तो बहुत पेट होते हैं जा। जब से आई है, एक रोटी कल से मिला नहीं हमका। तुम्हें कबू मिला है कि आज मिले? बहुत तेज मार किस्मत फूट फंसी। नाहीं, ऐसे काहे बोलत हा? किस्मत तोहार ना फूटी, हमार फूट गई, जौन तू हमरे करम में लिखा रहा। ले चल जा। दूसरे मन से, दूसरे बात पता नहीं कितना दवाई कराया। उठ, तोका पहले लिया जा डॉक्टरी हम। हाँ, लिया चलो बाबू। हाँ, चलो। हाँ, हमेशा जब देखा तब अदारी पड़ी रहा तू। चल। चल। चल, तोका आज हम जौन है डॉक्टर साहब को दिखाई दी। चल, चल, सब, चल। संभर के चलू, गिरू जिन, नाहीं फोड़ा लादी शादी डॉक्टर से। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। क्या दिक्कत है? डॉक्टर साहब, इनका जौन है ना, कबहूँ पेट दर्द करे, कबहूँ मुँह दर्द करे, कबहूँ जूड़ी आए, कबहूँ बुखार रहे, कबहूँ उल्टी हुए, कबहूँ हाथ गोड़ थर्राए, 52 बीमारी डॉक्टर साहब इनके बाटे। का का बताई हम आपको, देखें। हाँ, आप बाहर बैठे हैं, इसे चेक करते हैं। अरे बैठा रहा, ना अच्छा, अच्छा। बैठा है, जा चेक करा ले, दवाई ले ले, ठीक से बताए दियो। हाँ, ठीक बा। चलिए, आइए। डॉक्टर साहब, पकड़ के चलिए ना, मुझे हिम्मत नहीं है चलने की। कहाँ दिक्कत है, कहाँ दर्द हो रहा है? पेट में दर्द हो रहा है। कहाँ पे? यहाँ? हाँ, यहाँ पे दर्द हो रहा है। कहाँ? हाँ, यहाँ पे। लंबी सांस खींचो। सब ठीक है? यहाँ? हाँ, यहाँ पे दर्द हो रहा है। आ, आ, आ। सब ठीक है ना डॉक्टर साहब? हाँ, दर्द वर्द ठीक तो है, लेकिन जरा सा दिक्कत है, इसकी दवा कुछ दिन चलेगी। अच्छा। कौन सा दवा चलेगा? दवा चलेगी, इसकी दवा आप नहीं जान पाओगे, हम दवा देंगे, उसकी दवा चलेगी, ठीक है? और बाकी आपको सब कुछ ठीक है? बहुत ज्यादा दर्द है कि हल्का? नहीं, थोड़ा दर्द है। ठीक है। यहाँ पे? 4 महीने से रह रही। आराम से करिए। अरे आराम से चेकअप करिए डॉक्टर साहब, बहुत दर्द हो रहा है। और कितना आराम से करें? बस कीजिए, बस कीजिए, हो गया। अभी हो गया? हाँ, हो गया। यहाँ आइए आप। बताओ डॉक्टर साहब। उनके पेट में प्रॉब्लम है बहुत ज़्यादा। का है? उनके पेट में पथरी है, आपको अल्ट्रासाउंड कराना होगा, हम लिख दे रहे हैं और दवा भी लिख दे रहे हैं। अल्ट्रासाउंड करा के आना, रिपोर्ट हमको दिखाना। और डॉक्टर, जौन इनका हथवा गोड़वा थर्रात है? तो उसी की वजह से इनको बुखार है। कमजोरी कहाँ है बा? हाँ, तो इनको जब अल्ट्रासाउंड हो जाएगा तो उनका सारा जांच हो जाएगी। हम बहरहाल दवा दे दे रहे हैं और इनको ठीक हो जाए, जब आराम मिलेगा तो हमको बताना। डॉक्टर साहब, हम बहुत इनके पीछे परेशान हैं, बहुत बहुत अच्छी दवाई परेशान आप मत होइए, ठीक हो जाएंगी ये, ठीक है? ठीक है, लिख दें साहब। ये कहत ही, हाँ। रस्ता में चौमिनिया खिलाए देहा। ये सब मना है, बाहर की चीज बिल्कुल नहीं। डॉक्टर साहब, इनका जीव मांगत नहीं, नहीं सर, बाहर की चीज बिल्कुल नहीं इनको खिलाना है। अच्छा, जाए दे ना, पिज्जा। पिज्जा खिलाई दिया बस। अरे छोकरी डॉक्टरी आई है, लबर लबर करती है। तो का हुआ? यही सब काम। ज्यादा लंबा दवाई जिन लिखे डॉक्टर, ठीक बा ना हो? अरे अच्छा, फिर आप भी तो डॉक्टर। लीजिए, ये जांच है। हाँ। और ये सब दवा है, ठीक है? ठीक है। कितना खर्चा आ जाए डॉक्टर साहब, है ना सही? ये जांच आपका होगा लगभग 600 रुपए का, और जो दवा आ जाएगी। बस 600 रुपया? जांच, जांच। अच्छा, वो तो एक ही दिन में कमाई लेती हैं। चलो ठीक है। डॉक्टर साहब, तोहार कितना भवा? हमारा हो गया, फीस हमारी हो गई 700 रुपये। 700 रुपया? गूगल पे दी? जी, कह दें। बस 700 रुपया? जी, फीस हमारी 700। इनके पास ना बहुत पैसा बा। तो आपको पहले बताना चाहिए, हम और फीस इनको बताते हैं। तो कह रहे हो? हाँ, चुप रहिए। ठीक है, डॉक्टर साहब, रुको। 10 रुपये ज्यादा मार दिया ना डॉक्टर साहब के। नहीं, नहीं, हमको बस हो गया, हो गया। नहीं चाहिए हमको। नहीं, हमको डॉक्टर साहब, नहीं, बहुत बड़ा एहसान। हमारी जितनी फीस है उतना ही हमको चाहिए। ए, जल्दी चला घरे, होई कि नहीं? डॉक्टर साहब चेक करें। ठीक है, आ गया है। चलो। आप भी सुनना। हाँ। जी, आ गया है। चल। अरे माई रे। चल, ओकर दवाई किया, किया, कल पकड़ाई गए। बड़ी और परेशान हो गया ना। जानी कितना खाबो दवाई, दवाई ना बनाई है, दवाई।